जा कहूँ से मनई उनई हेर के भैया ला के एका कटावा। जेसीबिया मंगवा के ओसे न कटवाई दी। अरे, अरे, अरे भैया, अरे भैया, हियाँ आए, कहाँ गए रे? हाँ, हियाँ आवा, दौड़ के आवा, दौड़ के आवा। अरे, बहुत बड़ा गड़बड़ होइगा। का भा? अरे भैया, अरे, ई तो बहुत जोर जोर रत्ता रत्ता से गोला गिरत बा गुम्मा। आओ, आओ, आंधी आवत बा, पानी आवत बा। अरे भैया, अब कैसे बचे क होई? अरे, अरे भैया, तू कहाँ रहे? हम देखत है इतना परेशान है। और हमारी के देखा अब, हम एकदम जान लिया, पानी, पाथर, आंधी बहुत जोर आवत रही। सपना देखा था का? हाँ, सपने में भैया देखत है, अब जान परत बा भियान ऐसे होई। राजू, तू दक्षिण के मुँह कइके लेटा है, उत्तर के मुँह कइके तुहें लेटे के चाही, सपना ना है तो का है? यह बात यह है। और का? हम जाने ना कि हर मोड़ के सपना आवत है। इतना तेज घाम होत बा तो लेकिन सपन कबो सही होत, कबो झूठो होइ जात भैया, लेकिन ये सही न होई, एका जान ले। तो का करी हम? एका जा, गोहूँ देख ले, सब पड़ा बा। हाँ। और जहूँ बरस गा तो एको दाना मिले ना। हाँ। जा कहूँ से मनई उनई हेर के भैया ला के एका कटावा। जेसीबिया मंगवा के ओसे न कटवाई दी। ये बतावा, जेसीबी से कटत गोहूँ? आजकल राजू मनई जेसीबी भा है। अरे मनई भा है, लेकिन जेसीबी गोहूँ ना काटे भैया, माटी खोद के ला जात है। अब पता ना हमें। जाते ही देखी तो। हाँ, जा भैया, जा, जा, बहुत जल्दी जा, काहे से गोहूँ नुकसान होइ जाए, फिर काव खाए को है। यार, मनई उनई आजकल को मिलबे ना करती ना, मनई ज्यादा जरूरत भी है। अब देखा था इतना तेज चमकत गरजत बा, चाहे जब बरसे लागे। चली देखिए एक, का हो? का बे रजनीश, जय राम। जय राम। हम कहन खाली आ। राजू, एकर ब्लॉके में जा, तब पता लागे भाई। अरे यार, वो सब ना बात करते हैं हम। तो? मतलब खाली आए सही थी? खाली तो ये सही है यार, भगवानो गरजत तड़पत है। हाँ। अबे तो खाली न बैठा है। गेहूं काटे के रहा हमारे यार। भाई देख, हम लखत है, वहाँ जाई अपन पहले गेहूं ये काट ली। हाँ। तो 2-3 दिन में खाली हो, फिर तोहरो कटाई देब। अबे खाली ना, हाँ? बिल्कुल एक पल समय ना है ना हमें। यार बहुत परेशान है, मनई हेरत ही, मनई मिलत ना है ना हमका यार काटे गेहूं। अरे यार, रिश्तेदारों को बुला लेते हैं, सड़ोहिनियों वोहिनियों कटाई दिए राजू, एक पाटम वाली पेल पहुंचाई दिए। यार मिल जाए तो ठीक है बा, ना तो हेरे के परे हमका। अब तू खाली ना, हम चलते ही फिर। जा भैया, जब खाली हो फोन कर दे तो लगा। मनई के चक्कर में इतना परेशान हो गया ही हम कि मनई ना मिलत बा। अरे राम रे, अरे राम रे, पियल दिहिस खूंटी हमरी। अब का होई? मनई का होई गया है, एकदम जीव के काल, मौके सारे मनईओ ना मिलते। और खिसनू भले आ? अरे यार, तमीज से बात करा करा, हमार खिसनू थोड़ो नाम है यार। हाँ। हमार किशन नाम है। किशन नाम बा? हाँ, और खिसनू खिसनू कहत हा। हम कहन खाली आ? नहीं, खाली तो ना ना। यार, हमार गेहूं काटे के रहा। यार, गेहूं का काटे यार, हम बहुत परेशान है। काहे का? 2-3 दिन से बहुत परेशान है। का भा हो? इतना परेशान है, अब का बताए तुमसे। का भा हो? बहुत दिक्कत यह है। कौन दिक्कत बा भैया? ना तो गेहूं हम काट देत। हाँ। लेकिन हम 2-3 दिन से बहुत परेशान है। काहे को? हमार भैंसिया जौन है ना, हाँ। 2-3 दिन से ओकरे पेचिस पड़ता है, आव पड़ता है। आव पड़त बा। झरत है। झरत बा। तीनों चीजिया इकट्ठे होत बा। अब वही ताई भाई दवाई लावे जात ही। और 3 दिन से लगातार एक बाल्टी, दुई बाल्टी पानी ओका शौचावे में लागत है। पनियो के बड़ी किल्लत होए। अरे, पूरा शरीर भर गया बा पानी से यार। ओका मरे मलकिन उलचत उलचत थक जात ही, हम शौचावत शौचावत भर दी थी, उलचत उलचत थक जात ही। बहुत गरह बा तोहरे तो ऊपर। हमका इतना तेज बिगड़ी, कहीं तत्काल डॉक्टर के लगे जाए के दवाई लेके आवा, ना भैंसी से हाथ धोए लेबा तू। इतनी बड़ी समस्या है भैया हमरे साथ है, ना तो तोहार गेहूं हम काट दी। चलो ठीक बा, अब का बताई, इतनी बड़ी समस्या तुमको खुदे बा, का हाँ भैया, ना काट दे भाई, कौनो दिक्कत ना रहे भाई। चलो ठीक। ठीक। चलो, अरे जल्दी। पड़वा सोई गए बे, इतना लदा है तो पर साला खसकत नाहीं ना यार, ई इमरजेंसी है। का बताई यार। चला, ले चला। चला हो, चला। ए, रुका, रुका, रुका। हाँ। कहत रहे यार, खाली है, हमार गेहूं काटे के रहा। रुका यार, गेहूं पड़िया है। अजीब मनइया है, टोक दे बेफालतू में। का बा? वो यार, भैंस का डिलीवरी है, तू बतावत है कि का बा? यार, काट देते ना। अरे, काट दे वो यार, ओके पेट में पिरात है, जाते ही डॉक्टर के लगे। अरे यार, थोड़ी सी बा, काट दे, देखा। थोड़ी सी ना यार, वो पड़वा भी आए वाला है यार। चलो यार, इनके ऊपर, इतो चक्कर में हाँ यार, चला यार, ले चला, चला। अरे जौन हगाई हगत खेतवा में, ससुर बचा ना रहत, चप दे बूड़ गया गोड़वे में। मूड खराब करे रहत। कहो। हाँ भैया। खा लिया? अरे तो कच्चे चितवत ना आया है, हम भूसा भरता ही। अरे यार, चितवत बा हमारे यार, गेहूं काटे के रहा। देखा था हम, ये पाथर पड़े वाला बा, हम अपन चली भरी कि तहार भरी? काट देते हो यार, खाली होते। भैया, खाली ना आई हम। देखा था, यहाँ पाथर बोनी पड़े वाला है, भूसा भरे का है, अपन वहाँ नुकसान होता है। मतलब हर साल काटते रहे, अब की ना कटबे? नहीं, पहले अपन देखा जाए कि पहले दूसरे का। अब तो खाए खोइन के बाद का करे, कटबे अब। का भैया, आ गया? आ गए हम। ये बतावा, जौन एक ताई का रहा काम बना कि ना है? सुबेरे संझा होई हमें घर छोड़े। तो? अब मनई वनई सब मिलत ना है, भाव खाता है सब। भाव खाता है? केहू के भैंस की डिलीवरी बा, केहू के बकरी की डिलीवरी बा, और केहू का बात भूसा भरत बा। कुल मिला के केहू मिलत ना है ना। मिलत ना है ना। तो ये भैया, ये करा। बिहान पानी बा। हाँ, बिहान के पानी बा, तो ऐसा करा, अब संतोष कह के मालिक के नाम लेके, ए भैया। हाँ? अरे कुछ सुन लिया तो जा भाई, दो बात। हाँ। और मनई मिले तो मिले। हाँ। ना चलाओ भैया, बैल लाद के हेंगाई दीन जाए, छुट्टी मिल जाए। सही बतावत है। हाँ। बैल ला के हेंगवाए दे और साल भर का गोबर खा दे। अरे भैया, अब का कीन जाए जब काठ न मिले तो? तो हूँ वहाँ बुढ़ौती में छठिया गया है एकदम।